हमार जे पैसा लेगे, ओकर पेटो पिराए, एको दवाई काम ना करे, ओकर पेटो हरदम झरा। तोरे भैया, अम्मा। सही में? आराम से बैठ के बतलाओ उनसे। यहाँ, यहाँ, आओ साले। अरे यार, बचा ना यार, मारत जाम का यार, भाई। का दीदी, का कौन सहुरा है, जीजा क मारत क्या है, काहे? साला, एक बात हमरे नहीं समझ में आवत है। शाम का ही हम पी के लौटी थे दिहाड़ी कई के, तो हमरे जेबी में पैसा रहत है, और सुबेरे देखे लागी तो जेबी से पैसे गायब रहत है। अब पता नहीं साला पैसा रास्ता में गिरत है कि हियाँ केउ निकाल लेत है। कुछ समझ में नहीं आवत है कि कुछ जुगाड़ हमका करे के पड़े। सुनत यहाँ? कहाँ गऊ? तनी पानी ले आ, बताओ। कहाँ गऊ? ना लिया, पनिया। हाँ, पनिया लाओ। No, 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 no. गर्मी बहुत ज्यादा। हाँ, गर्मी बहुत ज्यादा पड़ते बा। कहत ही। का? पैसा रखे हो तो 2-3 हजार दे दे तू। पैसा देबो करत है कि दैन दिन पैसा आए? हमरे पैसा नहीं बा इतना। कमाई के अउबे कबो 1 रुपया ना देबे आ। अरे तो हम कहत ही काहे बमकत या, कमाई के आई थे लेकिन पैसवा के पता ही ना लागत साला। हाँ, कतो पी के उल्टत होबे, केउ निकाल लेत हो जेबिन से। नहीं, उल्टी तो ना हम कबो। हमरे याद आए बराबर उनके जौन भटिंडे दुकानी तक आई थे, हुआँ जौन मर मसाला ले, तब तक पैसा रहत है, ओकरे बाद 10 कदम बाद घर ही आपे आए, हमरे समझ में ना आया होता है। अच्छा, तहा का मतलब हम चोरा लीत ना, हम चोट्टी नहीं ना। अरे। तहा दिमाग खराब बा ना। अरे। साफ साफ कह देना कि हम चोराए ही। अरे हम ई ना कहा तुहिन चोराए, यहाँ बताओ बैठी या जौन। तू ता कहे के वैसे मतलब होए बा ना, उनके दुकानी तक रात, उनके दुकानी से घरे ना आवत है, कहा बेटा ओका तो जाबे ना करीत। अब मान ले पे एक बार तो को होश हवास रहत, कहाँ जाते, कहाँ ना जाते, का करते, का ना करते। अरे कुछ ना। होश हवास रहत है। हमार कहा मतलब अब घर आए ही तो अब घर जो ना और आदमी है ना, भाई के निकाल लेती ही ना। हाँ, तोरे माई वैसे बाटे, का पता माई निकाल लेत हो तोरे तो। अब देखा, ज्यादा फालतू बोला ना। हाँ, अपने दाई काहे बोलबे, हम चोट्टी नहीं, हम चोरा लीत है। अरे, हम एका ना कहत महारानी, जा सकत हो तू। जा भैया, आज के बाद हमसे 1 रुपया मांगे जिन, ठीक है, बता देते ही। कबो कमा के 1 रुपया देते ना, पैसा, पैसा दे दा, पैसा दे दा, जैसे हम पेड़ लगाई ही लायक रखे रही, दे दी तो का। हाँ, आज के बाद हम मंगबा ही ना करब। हाँ, मांगनो ना करे, बता दे। जौन बार विदाई पाए रहे, बिन बटोर के इकट्ठा करे रहे, तो वो लइ जात है, चली जात, कतो लइ पी खा डावत है, उस ऊपर से पैसा मांगत बाटे। अरे, हम फालतू तोसी पैसा के चर्चो कर दिन, एक काम करा, तू जाए अब। हाँ, हमरे लगे 1 रुपया बा ना, आज के बाद मांगे जिन, बता देते, हो सके तो कमाई के हमका लाके दे दे 100-200 रुपया। ठीक है। No, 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 no. हाँ, बतावा ले, सारा पैसा भर के हियाँ ईंटा में छुपाई के रखे हैं। हमका कहत रही कतौ गिर जात होए। इस तरह तो आदमी है, ये सेंट मार के नोट न डाले होई तो आज पतौ न चलत। अब काम लग के बाटे। का तही? का बा? उ ईटा में हम पैसा रखे रहे, का होई हमार? पगलैया का, तोहरे पास कहाँ पैसा रहन जौन तू रखबू? हाँ, मांगत रहे को, हमरे पास एको रुपया नाहीं बा। उ बताई ना, जब पी के आवत रहे, हियाँ हुआँ गिरा रहत रहे, तो आवत रहे, जेबियम से निकाल लेत रहे हम। जेबियम से निकाल लेत रहो? हाँ, हम सोचत रहे तोरे ज्यादा चढ़ी बा, तू जान ना पावा। ई बिना निकाल के रख लेत रहे, हारे घाड़े काम देत, मगर का जनी कौन चोट्टिन चोरा ले गई हमार पैसा। अब यहाँ तो को बात दुआ ना देख के आए। जे लइ गो ना ओकरा कीड़ा पड़े, इहो जान ले। अरे हम कहा ओकर पेटो पिराए, इहो जान ले, जे हमार पैसा लइ गयो होए। बतिया रे सुनबू हमार महारानी, हमका का सुनाओ कि हम ना लइ गया है पैसा कौड़ी, हमका का पता? तू ना लइ के बाटा ना? सही सही बता जा। हम सही सही बताओ रे भैया, हम ना लेने पैसा, हमका का जरूरी है पैसा लेके? ठीक बा, हम कुछ करबो ना करब, हमार पैसा जब तक ना मिले, इहो जान ले, इतना पैसा हम इकट्ठा करके रखे रहे, इतना दिन से चोरा चोरा रखत रहे। अबे चोराए रहू, हमरे जेब से कौनो चोरा लेके हिसाब बराबर, हमरे दिया ना। हाँ, तो तोरे जेब से चोराए रहे, हम काम के लिए चोराए रहे, ठीक बा? हमार जे पैसा लगे, ओकर पेटो पिराए, एको दवाई काम ना करे, ओकर पेटो हरदम झरत रहे। बंदुआ देख क्या, का बताई हम? यार, बंदुआ का मतलब, आदमी क्वार्टर मारा, पेट से साफ। अरे, कहा टाइम महारानी जौन आटा कोयरवा हम डाल देत हई, खनवा बनाए ले चल के। बोले ना, कुछ करम ना, जब तक वहाँ पैसा मिले ना, बता देते, का जनी के चोरा लेके वहाँ पैसा। इतना दिन से इकट्ठा करके हम रखे रहे। अच्छा, कहा टाइम खनवा ना बनोगे रहे, कोयरवा ही बाल ले। कुछ ना करब, कह देता है ना, ना करब तो ना करब, हम पहले बता देते ही बस। ना कर दू। कहा तही, बतावे भुलाए के तोरे भैया और अम्मा आवत यहाँ। का? तोरे भैया अम्मा। सही में? अरे, तो पहले आराम से बैठ के बतला उनसे के। फटाफट कर दो सब। अरे, ए, देखात ना है? तोहका ना देखाता, बीच सड़किया खड़ा बाटे। बीच सड़किया, हमार खेत है, मारत कैसे रे तैं? अरे कैसे तो मारत कैसे ले? तू पड़ोसी होई, हमरे ऊपर हाथ उठाया है। पड़ोसी हो तो हमरे जमीन में जाती हुआ ऊपर से मारत पकड़ दे। कि चकरोट रहन पुराने माजा बाबा बनाए रहे। कहाँ चकरोट नहीं गड़ा हम बना रहे, या ई चकरोटवा या। चकरोट? का सब तोहरे जमीनी ना अटत है, लील लेहा तू सब। हमार हो सोझे तो दो नोट देखा, वो सोझे तक बा, ओकरे बाद चकरोट रहन। अरे कब्जिया लेबे ना, पड़ोसी घरो कब्जिया ले, कहते हुआ तक जमीनिया है। तू का करे हमारे जमीनिया में आउबे करत तू? आउब जाब, जब भी जिया भी कहीं आउब जाब, एक ही चकरोटा। चकरोट ना भाग जाना बे, सही तेला बात है। जिन नहीं गतई दबा दे, वहीं चला जा, मैं बता देत ही। मतलब तू हमरन जमीन में, हमरन दुआर, हमरन से गुंडई? कौन गुंडई? गुंडई हम ना करते, गुंडई तू करता है। अरे बता, बता, बीच चकरोटे जो ना खड़ा होके मोबाइल चलाओ, कौन सहूर है? तो घंटी ना मार सकता? घंटी कहाँ बा हमार? मुँह ना तोरे मदद ना कर सकता, पागल हो गया? हम तोसे बोलित ना, कैसे बोल दे कि हट जा? मतलब बोले ना, ठोक देबे, हम निपुर जाई, हाँ? बिल्कुल, अगर ये तो कहा दो चक्कर ले ना मार दे, हाथ गोड़ टूट जाओ। भगवान तो का सही कह दिया फिर भाई। हाँ, हाँ, का करबे? हाँ, बस, बस, पुलुइन तोड़बे तू, पुलुइन तोड़े ला आया है। खोपड़ी न सनका, नहीं हाथ गोड़ टूट जाए तो है भाई। तू हमारा खोपड़ी सनका चुका है पूरा। अरे तो का करी, पगलाई जाते ना, हमसे तोसे का मतलब? अरे यार, जब तुमसे बोलते हैं ना, तो हमरे जमीनी में आया काहे? तोहरे जमीनी में ना आए ही। हाँ। अब भाई लेखपाल बोलवा के नक्शा निकलवा दी ना, देखी 8 फीट के चकरोट गा है, आए? तो बोलवाए ले लेखपाल ना, बनवाए ले, काहे के ना बनवावता है? तोहरे सब पिचाली गाँव में रहिए ना, कुछ ना हो पाए। हाँ, तू बड़ा नीक है, तू पिचाली ना है ना। अरे। जेके नु, तू पावा मेड़ जोत ले, मेड़ कोमिया ले, बताओ ता कब धान हमका? अरे चला, कबो हम एकरे चक्कर में लड़ाई झगड़ा ना बा। आए दिन तोहरे के लड़ाई झगड़ा होत रहा। हाँ। पता ना कल कहाँ मोटरवा से लड़ गए रहा फालतू है। आ तू ना लड़ता? हम क्यों ना लड़ी? जितना हम गाँव बनाए के रखे ही ना, शायद उतना तू सोचा, सात जनम लाग गए तोका बनावे में। बनाना कुछ ना है तू। अरे चला, भाई रिश्तेदारी का तो जाता है, नहीं तोका बताई तब। वह बाप को वह चूल्हा मार ले दू झा, बस वो सोच रहा दूसरे का। एक बार बताए, होश से बोला, कब देखे है रे? कब देखे? बाबू तोरे रो रो बताओ रहे। बाबू, बाबू खबरे ना बता देते। हाँ, बाप रे, माँ बेटो ने मारे थे। अरे, चला, चला। नीच चाहता है बेटा ना। हाँ, ठीक है, ठीक है, चल। कह रहे जौन दिन हमरे हाथ से चढ़ गई ना, उनका सही कह के चश्मा लगाए हम जात। कुछ ना कह पाउबे, ई तो काम कतो जात रहे। या, सारी गाँव तो का अगर मिल गया तो। कोर बार लीन, जल्दी जल्दी झाड़ूया लगा ली। हमरे भैया आवत बाटे, हमरे अम्मी आवत बाटे, जना दू जन बैठ के बतलाई आराम से, कोनो काम ना रहे। पोछा ना लगाओ, पोछा भी ना लगाओ बे। कहते झाड़ू तो लगाए, पोछा रहा देते लगावे के। अब सही मजा आए बाटे, करा काम करे रे। ये तो आवत है। कहत ही? हाँ। अबे मेरे अम्मा और भैया ना आए, कमो तो हम सब कर लीन ही, कोरो बार लीन ही, झाड़ू लगा लीन ही। सही बताई, हम मजाक करत रहे। का कहा? मजाक करत रहे, हमके कमवा कुछ होइ जाए। बना देब, खाया, करेरे खाया, हम खानो ना बनाउबे, ठीक बा? अबे बहरन के काम करे, खाना ना बनाए, हम बनाउबो ना करब। भैया, खाने नहीं बनाबे? नाही, ना बना बाटे। अरे सुनबू तो, हम इहो मजाक करत रहे, सही में आवत हाँ। ज्यादा ना हम मुँह ना करे पर बता देते, ठीक बा? तोर सुर तो इनका नीक लागत, हमका ना नीक लागत। अरे हम कहत ही आवत हाँ, सही में आवत हाँ। तो का करी आवत बाटे, हम ना करब, कुछ ना करब। अच्छा एक काम कर, तनी हमार करिहइयाँ दबा दे तो। तू ना अपन सेवा पाती हमसे ज्यादा ना करा करा, ठीक बा? हमार मूड ऐसन खराब बाटे। अरे तनी दबा दे, कमा जा तो पैसवा लाओ तो रख ले फिर, और का बताइए। तोसे ना मजू भी आई के बाटे। राम राम। आई, अरे दादा रे। तोरिन डालब। आई, अरे दादा रे। अरे यार, बचा ना यार, मारत जाम का यार। आई। का दीदी, का कौन सहुरा है, जीजा क मारत क्या है, काहे? आई। कब देख ला, तो हम मारे हैं? देख ला साले साहब, ऐसन करा दिए यार, हमका मारा दिए। जान ला, तोहार सहूर नीक ना बा, तनी क्यों ही? क्यों अपने आदमी के मारत है? देख ले, घूंचे घूंचे मारत रही। का तोका हम मारे हैं? या देख ले, देख ले। अब भैया मारे और ना इनके करिया पिरात रहुआ मीजत है। अरे चला, अब बात ना बनवा, बता देते हम अपने आँखी से देखे। अगर ना पहुँचा हो तो पता ना का हालत कर डाए हो। हमारे गटइया दबा देती हमारे। तोहार ना मूड जौन सनक गए बा ना, तो सेट कर दे, भियो जा ले, ज्यादा दिमाग खराब करबे तो। फालतू ना बोलू, तू बता देता ही। जितना सीधा साधा बाटन उतना इनका लगाए रहा तू। हम मारे ओरे ना इनका खातिर, मगर अम्मा कहाँ गईन? अम्मा ना आया तो मैं अकेला होता ही। कहो साले साहब, अचानक कैसे पहुँच गया? अरे यार जीजा, बहुत दिन होइ गया घूमे टहरे, हम कहे चली घूमे टहर आई। पर यार का बताई, जौन हमरे बहिनी के सहूर है, इस तरह तो कबो हे दुआरे आवे लाए ना बा। ए भैया, हम मारे ओरे ना इनका, हमार बात सही है, सुना। यार तू अरे हम देख ली ना, यहाँ पे सफाई ना दे ढेर के अब। तू यार आवा करा यार, हम तोहर सेवा पानी करब यार, जानता है कि ना? ये एक काम करा, हाँ चल, भैया। चल रहो कुछ खवा आई। हाँ, चला आवा। पैसा कमी ना यार राजू हमरे किया। उ तो जाना देखाता है। हाँ, पैसा। पैसो हमार तू ले बटे का, हैं? हाँ, हम का करे ले पैसा तो बेटा, जो दिहाड़ी करे जाते मांग के खवा दे कुछ। सही सही बताए दे, अगर हमार पैसा ले हवा तो। यार, दे, चोरी यार लगा, ये कमा के लायक हमारे देबे करी, हमारे ऊपर चोरी लगावत या। का बताई यार जीजा, कितना समझाई हम, समझाए समझाए हार गए इनका। आ, चलिए हम।